का बताई सरवा, बड़ा बेरोजगारी चलत बा यार। एक्का सारे कस्टमर नाहीं आवत हा, कैसे खर्चा पानी चले? अब हाँ घरे जात मेहरारू को छिनार मारे। यूनाइटेड अमेरिका में छिनार ना चला, ये तो गांव देहात है। ये तो सारे कहीं भैया इतना लाइल, उतना लाइल, कितना कम कइ देई हम। हमरा तो खर्चा पानी कुछ चला चाहे। समझे न्याय भाई, का हम कही अब। का यार बंटी भाई, दाढ़ी बार बनवा के रहा, बनाई देबा का? अरे तो भाई, केथोई बैठा है, दाढ़ी बार बनवा बैठा है ना, काहे ना बनाई देबे हम? भाई, जल्दी करा, हमका कहूँ जाए के बा। अरे भैया, घंटों काम मिनटे में करा, तू बैठे बस, तुरंत। भाई, जल्दी के है? अरे एकदम भैया, तुरंत। अच्छा रे भैया, कौन कटिंग कटउबा? ससुरारी वाली कटिंग कटउबा, मौसियाने वाला, फुफुऔरे वाला, केथवा कटिंग कटउबा? पहले ई बताओ, तू ई काहे हथवा बांधत है? अरे मतलब बांध देते तो चिलर फिलर जो उड़त हिन ना, उड़ी हिन ना तो तोर बारो में बांध दे, छान देती ही कहीं हम। तो डर के मारे उड़ना ना उड़ती बेचारे, हथवा में डालत है इस तरह। एक नंबर चूतिया लागत है का? अरे नहीं यार, टेंशनियान का है, हम वहाँ बांधत के साहब है? अरे तू टेंशनियान का है, तू अमेरिका में से बांध छोड़ सारे, हम बार ना कटाओ तोरे की, छोड़। ई कौन बात होत भाई, ई कौन बात होत है? ससुर है, बांध के बार काट गया था। हमार स्टाइल है भैया, स्टाइल है ऐसा। स्टाइल वहाँ तोहरे स्टाइल। गाड़ी में घुसेड़ दे। तो यहाँ बार कटा गरियावे आई है, हाँ? बहुत टाइम में घिचिर मिचिर करबे ना, चाँप तो निपुर जा बाबा। हट, का दे से। एक बात बताई दे। हाँ, बोला, बोला। पैसे लेबे, वही बांध होन के बार कहूँ कटत नाहीं। अरे, तो हमार स्टाइल है, हम काटित बार ऐसे। तोहार स्टाइल है, भाई, वही बताई दे ना, तो वहाँ जूता, जूता मारे लगे, तोहार स्टाइल है, वहाँ सब भाग गया। तो ना पाए रे, कितना मरबे? मार दे तब। का चाहता है, बताओ तू। बांध के बार कटत है यार, हमने कटा तो चूतिया दिखाता है का तो? दोबारा दुकान पर हमने दिखा जिन, जान ले, इतना VIP से राजा महाराज जी ने बैठा है, काटा था हम। ऊ मरन मारब ना, ते यहाँ इलाका में ससुर दिखावे ना, तू जान ले है। बताई देत है तोहे, बड़का नाव है सारे। चूतिए। फोड़ डाल सारे शीशा उसे। हमरे दुकान पर हमारे गरमाई जाता है। आया दोबारा। कैसे धंधा पानी चले भाई, जब ऐसे सारे नउए गरमाई चला जाए, कैसे हम काव काटा में करता है के? ओ सरऊ आए सुबेरे सुबेरे बोहनी टाइम गरमाई चल दे हैं। धंधा पानी भवन, अब संझा के मेहरारू सब्जी ले जाए का, लड़के चड्ढी ले जाए का, है कुल फटी सारे का, हमरो फाट बाटे, का बताई। अब हमार मुँह ना रहा देखात ना सर, नंगे घूमत रहत हिन। अगर अब तेरे केहू आए ना, इहीं दे छान देबै, तब बनाए दी कैसे ससुर हरे भागत हिन। एक्शन। का हो? अरे दिन भर से पड़ावन में खटिया बोला रहत है। जाता डढ़िया बरवा बनवाए के मनई होई जाता रच के, एकदम गन्हवा गया खटियो पे, धक, हार के गन्हा पे एकदम। का हुआ रे? ते हमेशा पकपकात रहत का? काहे न पकपकात? अरे सब मनई देखा दाढ़ी मोछा बनवाए के कितना नीक लागत ही, आ तू तो एकदम गन्हात हा लम्बे से, धक, हार के तो मन एक मन नाई कहत हो का। अरे रे, तब जाती बनवाई का? इतनी बड़ी बड़ी लीख जुआ तोहरे पड़ी है, जा बनवा ली बंटिया, नऊ बढ़िया दुकान खोलब ना। हाँ, हाँ। जा डंडू बनवाए ला, काजी से नहाए धोए ला करा, इसके मनाई हो जावा करा। ठीक है, जात ही रे। ए, एकदम गन्हा आत रहत है। जा, कुर्ता मेहररुआ सही कहत है, चली डढ़ी बरो सेट कराई ले, नाहीं तू रतिया चुम्मऊ न दे, मिलऊ जाई बाटे। जाई बंटी लगा दे। का यार बंटी नाऊ? का यार भैया? दाढ़ी बार सेट करा अरे यार। काहे ना भैया, बड़ी बैठे। ढील परी ही मेहररुआ। अरे ढील परी बाटे, हम एकदम निकाल दे पूरे एकदम। बैठा, बैठा, तू बैठा। अच्छा, ई बतावा। हाँ भैया। रेटवा कितना है बारवा डढ़ी के? दाढ़ी बार कटउबे दूनो एक ही। दुनाहउ देखत है, हमार मेहरारू चुम्मा ना देत ही बरी। अरे, तो देखा, हम मोछी तो अत्ता बैठा देते, चुम्मो ले वाला जगह ही साफ कर दे भाई। हाँ। तो ओकर जरा 25 रुपये दे दे, साफ कर दे इतना। बनाओ सारी। बैठे। बरवा कितना लेबे रे? बरवा 75 दे दे। सरऊ, हिये गाँव में 75 रुपये लागत है। अरे यार भैया, हम इंडियन नाऊ ना है। तब कहाँ का है रे? हम विदेश से सीख के आ रहे, विदेश में हमरे दादा, परपाजा, आजा, पुरखा सब निपोरा चरखा, सब वही सीखे हुए रहे। हाँ, यार, बेटो एकदम पावर है। अच्छा बैठा। कितना कहिए रहे रे? भैया हो, हम साइकिल से अमेरिका जाई थे। सरऊ कौन साइकिल जा रहे अमेरिका? तो हाँ, क्या पता, हमरे के जवन जवन साइकिल बाटे ना, घंटों में पहुंचा दे तुरंत है, जहाजी महाजी ना जाए, बैठा। बरधा है सारे तई। बार कटाई आई है कि बारधी बार धबनावे आई है? का करते हैं बे? भैया छाना त छान के बनाई थे। ई कौन छान जात रे? तू ना जान भाई, ये सब कोड भाषा है। तो हाथ दे बढ़िया तू। ई का करते पहले बताओ बे? बनाओ बढ़िया तो होगा। हाँ। तब बैठे। मान सारी। अरे यार, तू टेंशन लेबा जिन करा। इतना बढ़िया बार बना दे, इतना बढ़िया। आराम से बांध है। जहाँ, जहाँ क्यों नंबर पहले। तब, हाँ। सारे छोड़। अरे बैठे भाई, तू टेंशन नहीं ले। अरे सारे ऐसे बात तो बना दे, तो हम मेहरारू दौड़ा दौड़ा के चुम्मा दे। अरे सारे। ना कहे तब दे तो जाना ही नहीं आए। हंस ये आई हम तोरे खिए। हंसी ना क्या भाई? हमार मेहरारू लागे चक्कर तोरे साथे। अरे। तबे भेजे सु, हमें मारे चाहता है। अरे यार, तू कहाँ से बोला थे? हमें ना अरे, एक बार हंस के धर दे रे तई। तनी जन काम जानता ही है। छोड़ सारे, छोड़। पानी है बना भाई, अरे यार। टेंशन। अरे, तू कहाँ है वहाँ मार भगाई दे, जानता ही नहीं। अरे, आज, आज जा। मार डलबे सारे तई। छोड़ सारे। अरे आज। भाई, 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 बोला जिन चुप मार के। मैं जानकारी हमरे मेहरारू के। हम का जानो सड़ुआइन इनका हमर जन तोहरे मेहरारू हम। तब का भोसड़ी बान्हत हा तू? अरे, ई सब परंपरा है, दादा हमरे बान्ह करत ही, जो चीज करत ही। हल्के में लेता का? बताई। अरे, बुजुर्ग जिन बताओ, दादा हमरे स्वर्गवास पहुंच गए। ई का करते हैं रे? भैया, इसे तो ना पता, दाढ़ी बनाना सोडा है, हम जाना ही नहीं। भैया, तू टेंशन लेबे एकदम पगला ही ना उकारे। अरे, विदेश में ना हो भैया। इस सार बरधा हरे। आज मैं बताए हुए रख भेजे ही नहीं लगे। ई का करबे सारे? अरे उस राजी बैठा दी पहले तो दाढ़ी। अरे सरवा। ई का हो रे? तू बैठा रहा, बन यहाँ चाप से बांध, चलो जा मैं से। बस यही भुखड़ी वाला छोड़। तो उधर कर बन यहाँ तू। अरे सारे का अरे क्या तो है ना, चापी दे करे। एक, अरे ऐसी का करबे रे? अरे सारे आज हम तोका खोल पहले अरे खोला चाप दे पातो है। खोला से तू छोड़ सारे। अरे राम रे। का करते रे? अरे सरवा। मारे का हम टेंशन नहीं भाई, ये तो अरे बार बनाई दे। बान्हे अवसर खोला तू। खोला। पानी बनाई दे ना। मैं घर छोड़। अरे सरवा। शीशा देखा, शीशा देखा पहले। सलमान खान साढ़ू लागत है एकदम। सरऊ खोला तू, कहूँ बताई तू। की बरो साफ कर दे? साफ कर सारे, साफ कर। एसी करबे रे? अरे, कैंची ला कैंची है? कैंची फैंची हम ना कहते हैं, हमार दादा से हम अरे सवारी। भैया, बड़ी यार, ये का रे? अरे बा, एसी जिन कर रे। साफ हो भैया, टेंशन नहीं ले तू। मुंह निकल ये लागे सारे। अरे ना निकल भैया, हम फिटकरी लगा भाई, ए, हमें छोड़, छोड़, सारे छोड़। का भैया? ई का करबे रे? तोहार जन मुसवा देखात कुल ना, ये अंदर कर देबे। जैसी अंदर हो, अरे सारी। तू ना जानबा, तू इसे मुंह मुना धर। अरे राम रे। अरे, अरे राम सर क्या है एकदम तू सारे। अब यह क्या बे? फ्री ना बनावते तो पैसा इतना बनावते है। अरे सरऊ, तुहें देवाऊ। का दो बे? पैसवा ले तू बताई। चला खड़ा हो। अरे ये राम राम। अरे का रे? भाई, ये नंबर 1 के बनाए पहले बा। दिखाओ, दिखाओ। हाँ, हमरी की न्याय नाम या इंडियन पाऊ बना। अरे। देखत है, हीरो बनाए तो रे, लेकिन सरकार दे, देख, देख, अरे। अरे, बटन में फिटकिरी में चाप दे ना, सही हो जाए। लगा फिटकिरी लगा। लेकिन भाई, बार तो नंबर के बनाए ही। मेहरारू जान तू घबरात रहा ना, तोहर सड़ुआइनिया तो लगे यार डाउन कर। अरे तब बनाओ, फिटकिरी लगा, लगा, लगा। फिटकिरी ये चापी तो बात नहीं देखता है यार। ये फिटकिरी, अरे सरवाई फिटकिरी, अरे पाथर। अबे पाथर ना जाए, हम इंग्लैंड से लेके आ रहे का। अरे ये बाबा हमारे रात में काम करते हैं। अरे सर छोड़ रे, गंदा तो रे। ई कौन फिटकिरी पाथर सारे लइके? अरे, ई सेंट मारे रहे हम। आयो रे माँ। अरे राम, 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 अरे। ये फिटकिरी इंग्लैंड से दादा लेके आए हैं। सारे खत्म ना है, पाथर गंधा किया के बस, पाथर ना है भैया एकदम। का करना सही कही तो कुल? अरे, बढ़िया नंबर 1 मिस्त्री ले, 12 मिस्त्री लेके आई है। ई सारे इस मार बे रे। अरे, ई सब मसाज है कि स्टाइल है, तोहे क्या पता? आराम करे, हमें दादा सिखौबे ना, जाना ही नहीं आए। अरे राम रे, छोड़ सारे, छोड़, रहा है मसाज करे के। हाँ। फूट गया, कहाँ उतारत है रे? अरे राम रे, छोड़ सारे, छोड़। बरधा सार ना है। तो टेढ़ सीध कह दियो का? ना ही रहा देते। देते भैया। ना, ना ही, ना ही। अरे यार, फ्री में ना कर भाई, पैसे लगता कर भाई। बरधा है रे तई। इधर, यहाँ, यहाँ तरफ। आह! अरे भाई, तो ठीक होई गए, हाथ उतार, फोर फाड़ दी, बढ़िया से छोड़, एकदम जल्दी खोल, खोल जल्दी। अरे यार, टेंशन यार का यार? जौने नाव बार बनवा ले, जिंदगी भर हमर लगे जान। हाँ, सरहू अब बहुत जल्दी। अरे काहे नहीं, अब भाई, बढ़िया काम करी हमने। हाँ। सस्ता, सस्ता बनाई थे। खोला सारे तू। अरे अमिताभ बच्चन, शाहरुख खान, महेंद्र सिंह धोनी, सब बार बार बनाई जाना ही नहीं। कट कर दे। खोला सरहू, तुम्हें पता चले, खोल ले। कुछ कहा थे का भैया? नाही, नाही, खोला, खोला। हाँ, काबो जिन करा, हम काहे वाला काम ना के तनिके हो। खोला सारी एकदम दरेगा। हाथों तो मीज दी भैया तोहार। नाही, नाही, बहुत, बहुत सेवा करे। मीज दी सारे, गोड़ो मीज, गोड़ो मीज। यहू वाला गोड़ो मीज। भैया नंबर 1 एकदम यार, पेंटिंग, पेंटिंग कर देबे तोहार। एकदम वीआईपी लागत है यार, शाहरुख खान साढ़ू। भैया, अरे शीशा ना देखा यार, पीछे दिखा दी सामान उतार को रे। बनाई तब। ना भैया, बहुत बढ़िया कारीगर है, यहाँ ना, वहाँ सिखाई है, इंग्लैंड के। वैसे लगता है ये। हाँ, कोई काम भाई, पैसा तो हमार जा अपने कौन पैसा रे? जौन बना बरवा। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, बनाए बार। अरे भाई, बताओ। अरे भाई। कंचा से। अरे कहीं खराब बात ले, साले, ले। ले। आज बात खाया जी सारा उ। अब का होए भैया? No, no, no. अब नाऊ माऊ दुकान कुछ न चलाओ, जवन सारे उधर मार के चला जाते हैं। मेहरारू सब्जी कहाँ से लइ जाओ, लड़कन चड्डी कहाँ से लइ जाओ, हमारा फटी पे, हमारा दिक्कत ना है, लड़की दिक्कत नहीं। भाई, ये जैसे हम बार बनाए, तुसे कभो जिन बनाए भाई साहब, अरे, छान ओन के। ए कैमरामैन भैया, ए यार आवा हो। देखा, अइसन नाऊ, अइसे ग्राहक के चक्कर परबे, तो अइसे दाढ़ी बार बने। ई सब कॉमेडी आपके हंसे हंसावे और मनोरंजन के लिए बनाए है। एका आप सब दिल दिमाग में न लेते हुए मनोरंजन की सीख है। बाकी आप सबसे विनम्र निवेदन बा कि चैनल लाइक और सब्सक्राइब करके एक आगे बढ़ावा, ताकि जो लड़कियां ने लगा है कॉमेडी में, उनका मनोबल बढ़े, इनका भविष्य उज्जवल हो। यही आप सब कामना बा। धन्यवाद, नमस्कार।